अरे कहाँ गए? निकल बहरवा, आओ जल्दी। का चिल्लात रहा था, कौनो काम ना करे। बैठ तो सही पहले। बतावा, बैठी है। यार, हम प्रधान किए हैं। का कहन प्रधान? प्रधान कहन कॉलोनिया आइ गया बाटे, तोरे गाँव में पैसवा आया है। सही में? हाँ, हम 2 दिन बाद चलो जाबे। जब तू चला जाबे, के कराए कमवा घर के? वही हम सोचत है मामा के बेटौना के बुलाए ली। बोलाए ले फिर, अच्छा रहे, आ जाई तो हमहू के ना दौड़े के पड़े। वही महू सोचत है, एक आराम मिल जाए, महू चला जा आराम, 2 पैसा कमाबे। तो लगावा फोन वोन, देखा कहाँ है, छुट्टी में होई तो उबे करी। देखा कहाँ कही है उनका। हेलो। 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 कहा थे कलो भैया? हाँ भैया, बतावा। कहा थे चला उते यार, हमरे घरा यार, कॉलोनी मिली रही हमका यार। अच्छा, कॉलोनी पाई गया? हाँ, पाई गए। खाली यहाँ ना तू? अरे, हम तो खाली नहीं है, बहुत दिन बाद याद करे। अरे, अब बस याद कैले यार, असल में यार हमका जाए का यार, 2 दिन बाद हमार टिकट है यार। कहाँ जाता हो? परदेस जाता था? हाँ यार, तुम्हारे पास टाइम ना है, सेठवा हमका परेशान करे है। हाँ, हाँ। तो चला उतना यार, तू रहते हो, तोरे भौजी रहते हैं, दोनों जने कमवा घर करवा देता यार। हाँ भैया, ठीक है, देखा हम शाम तक आ जाबे। हाँ, ठीक है, ठीक है, चला आया शाम तक, जाने, रखी, रखत है ना? ठीक भाई, ठीक। हाँ, चला ठीक है। का कुछ बाजार उजार से लई आऊगा? अरे, बाजारे से लगा वो संझा कहे हैं, हम चलते धनो जौन काटे का है, ओकर तैयारी कर ली। ठीक है। तो हम जात है ना। हाँ, टाइम से रच के आया, बाजारो करे का, रिश्तेदार आई ही। हाँ, ठीक है। और हो कलाओ? नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और खुश है? एकदम खुश है। मामी, अरे का हाल है? सब बढ़िया है। सब ठीक है। कहाँ रे रेखवा, पनिया ले आओ। आई जान कलाओ। ए आओ जल्दी। और सब खेते के धाने ओने का हाल है? सब बढ़िया है, धान ओन एक नंबर चलता है। अब तो कटाऊ लाग है। लगाए ही मनई, हम तोहार काम रहा भागत चला है ना, टाइम रहा ना। बहुत तोहरे वजह से हम भागत बहुत अच्छा काम करे जौन चला। हाँ भौजी, आ गया। और सब घर में भले हैं? झूरे पानी मंगाए दे हम। अरे यार, अब जानता, आ गया अचानक, हम सोचे जा मार्केट ले आओ यार कुछ, लेकिन अब चला, कोनो बात नहीं, शाम के जुगाड़ करा। हाँ, संझा के पूरा व्यवस्था है यार, तोहार घर है यार, अब तू ही कर व्यवस्था। हमार घर है, तबे तो आए यार। हाँ, बस, और बतावा। सब बढ़िया है, मुर्गा उर्गा मंगा ले है, एक भाई कम्बो। यार, पागल हा का तू? मुर्गा जवन कहबे, वो अथिये लियाए देबे। हाँ, 2 दिन बाद वैसे चला जाबे। तब परसों चले जाबे हम। पार्टी उर्टी दे जाएगा। सब दे जाबे यार। और कहा तो है, हमका जाए के रहा थोड़ा प्रधान से मिले। हाँ, हाँ, मिल लो। तो हम देख ले माल ओल कैसे व्यवस्था है, फिर हम जाई। नहीं, ठीक है, जा मिल ला। तू रहा दोनों जने देखे, आए हैं कल उनके खाना पीने के ध्यान दे। चलता ही बनवाए। हम आवत है, हाँ, सब ना, तू टेंशन नहीं ले, सब हमारा एकदम अपने घर की तरह काम कराओ। हाँ, तो हम बाजार से लौट के आवत है। जा। का हो छोटकऊ? और भौजी? अरे, बड़े दिन बाद देखा। लागत है। अरे, तू तो एकदम मगन नजर आवत है। तोसे मिले के बाद मगन रहबे करे। अब का करी, हमरे लगे नंबरवई नाहीं रहा, हम इतने दिन सोचत रहे फोन लगाई, फोनवई नाहीं लगाई पावत रहे। चाहिए, मांगे चाहिए। अरे, हमका देहे रहे नंबर, अपने भैया कन दीन है, जब मांगी थे भैया हमार का, तोहार भैया कहा थे, "का करबू?" अरे, तो हमसे मांगे चाहिए ना तोका। हाँ, तो अभी के लिए जाए लागत, हमें नंबर देहे जाए। नंबर दे जा। हाँ, अबकी हम जाबे काहे करब? अब जब तक घर ओर ना बन जाए, तब तक नहीं रहा, घर ओर बनवा दे, तब अच्छा, जाओ। एकरे माने खूब छुट्टी लेके आई है ना? अबकी आई रहा बा। अभी के लिए जल्दी जाया जी। अबकी कहाँ जाबे? भैया चले जइहें। और का? ओकरे बाद रहा जाए अपन। हाँ, बढ़िया। भैया तो हाँ, भैया चला जाता है। तब शाम की जुगाड़ कहीं देता हूँ। चला खाना वाना बनवा, देखी दुकान उकान हो, गुटखा उटखा हम खाए आई। जा खाए आवा। कहाँ बा दुकनिया? दुकनिया ऐसे चला जाबा, सीधा जाबा तू ही बा। अच्छा, अच्छा, ठीक है। रच के जल्दी ही आया। बस आवत है, खाना वाना बनो, भूख लागी है। हाँ, जा आवा जल्दी, हम बनाए। दिन भर घूमत रहत हिन, कौनो काम नाही करते न, अबे तक हम खाए नाही है, नहिन के लखत आही। का भौजी, कौने दुकान पे दू नमुआ गुटखा मिला न कुछ? कहाँ चला गए रहे तू? यहीं दुकनिया पे। का ते खानवा वानवा बन गया कि नाहीं? खानवा बनाई कब्बे से लखत ही, देखत है कई बजे गा है, अबे तक अउबे ना आई भैया। अबे अउबे न भई, नैंसी त हमार जान उबी आई गवा एकदम। अरे ऐसे घूमत रहत हिन, तोहार ध्यानवा के देत होए? अब का करी, देखत तह घूमत रहत हिन। अब तू आई है, तू हमार ध्यान देबे ना। लेकिन एक बात बताई भौजी। हाँ। जब हम अगली बार आए रहे ना, तो हमको बहुत अच्छी लागत रहो। मगर एस केहू से कहे जिन, हमसे त कह देत ह, हम तू जानत रही, केहू से कहे वहे जिन। हमार कौन जरूरत है केहू से कहे के? हाँ, बताइ देत ही, अगर केहू से कहबे ना, तो मनई सब शंकाइ जाई। नहीं, हम केहू से कहब ना, लेकिन अच्छी लागत हो। हाँ, तो हम तू जानत ही और केहू से कहे जिन। चला, तब से हम तू खनवा खाइ लेई। हाँ, चला खाइ लेई, अब उनकर आशा हम ना रखब। और का? कब्बे से बैठी ही, अबे तक आएन नाही। सही बना है ना? भौजी, खाना एक नंबर बना है। हाँ, बढ़िया बनौगे जरा से यार। यार, खाना बना यार, लेकिन बहुत तीख बनाइ दे। कहो, और कुछ लियाई? बस, बहुत बना। खाओ, बहुत खिलाओ। बहुत तीखा बनाइ दे यार भौजी। तीखा जान के बनाई जाइए, इनके कनवा के धुआं निकल गई। यार, हमका लागत है कबो के बाद एकरे वजह से बवासीर न हो जाए हमरे। बवासीर होइ जाए, हमरे खुदे होइ जाए, ऐसे खियबू एक महीना हमरा तो यार, कैसे खाबे यार? बाटे तू समझाया एका। भौजी, थोड़ा मीठा मीठा बनावा करा। चला बात से, एमे दलिया में, सब्जिया में नूने के जगह चीनी डाल देवा करा, ठीक परे? का मेहरारू है ने? का कही, समझावत समझावत थक गए ही। सब कुछ ठीक है, लेकिन तीत कइ दे बस। चला ठीक है, अब कुछ ना लेबे, जाई हम खाई। हाँ भौजी, जा खा। हाँ, जाते खाई। जा खा। मारे बस में जहर कइ डाला था। उधर तो यार तीत कइ दे यार बहुत। थक चुका है समझावत समझावत यार। का करबा, मेहरारू होबे तो कर। अब तू बाटे ही समझाया अपने भौजी को। मेहरारू के समझाउब आसान बात ना हो, बुझो। जाना? ठीक है, जाना। अब हम चलते ही, तैयार होते ही। चलते ही निकला अब यार, जानता मालिक यार, बड़ौदा से बार बार फोनो आवत है। सही कहता, तू निकल जा। मलिकवो बिगड़ा है, उधरो से चला जाए, इधरो से, अब बाटे तू संभारा। अरे हम देख लेब, ओकर टेंशन तू ले। चला ठीक, हम कपड़ा उपड़ा पहन के आवा, हम गाड़ी निकाले। हाँ, कपड़ा पहन के आवत है। जानो, अब हम चलत ही, ध्यान दो घरे दुआरे के। घर दुआर देखबे कि जल्दी ना आवे के कोशिश करे। अब देखा, मालिक सेठ से कहबे, अब जैसे भी होए, खुश रहा। कहा थी टठिया उठिया हटाए दे सब, गिलसिया, टठिया उठिया। टठिया हटाए देता ही, दिल हमार वैसे तोड़ के चला जा। ठीक है, ध्यान दो, हम जाते, जल्दी आओ। जल्दी आवा। हाँ, थोड़ा ध्यान दो घरे दुआरे के। फोन ओन टाइम से करे जाया। ठीक है। चक्कर में गाड़ी छूट जाए, पैदल जाबा का? बैठा यार, बैठा, जल्दी से तोका छोड़ के आई, जानता है। चलो ठीक है। यार, काम जना हम सब कुछ करावत रही। बाय ओए कई ले। रुका हो चाचा। नहीं लिया। कलाओ, ध्यान देहा घरे के। अरे तू टेंशन जिन ला, तोरे परदेस से आवत तक नहीं भर देब हम। हाँ, पूरा नहीं वो भरा के रेडी रखा। जा। खूब बढ़िया पैसा कमाए का आया, ठीक है? ठीक है, चला जा। चाचा। जा चाचा, आराम से छोड़ दे। हाँ भौजी, नहीं भराव दिया, कुछ दक्षिणा उक्षिणा चढ़ाबो, फिर इनमें नहीं भराइए। अरे यार, तू ऐसे बात करा, सब तोहरई ते आ, का नेग ले? यह बात सही है। ई बताओ, सीधा बाग नहीं आई? आ तू खोदा, डेरा जिन, भैया तोहरे यही ना, जवन तू कहबे हुए देवाओ। सीधा बाग नहीं आई? हाँ, सीधे से खोदे अच्छे। ऐसे खोदी ना? हाँ। चला। हम खड़ी यही, जौन खड़ी सीधे खोदे। ठीक, ठीक। सीधा ही बा ना भौजी? हाँ, सीधा ही बा। भौजी, ए भौजी, आवा हो, आवा, एक गिलास पानी ले आओ, पी ले, अब हम चली। हाँ, ले। कहाँ जाता है बहुत हलबुलान? घर ओर होइ गया है, अब हम जाते ही, जब भैया अइहैं तो मैं फोन करूँ। कुछ दिन और रुकी गवा होता, तोहार भैया ना आई है, हम कैसे रहब अकेले? अरे, अब भैया आवे वाला है। चला, हम चलते ही। जौन कहे रहे, याद रखू। हाँ, याद रखा। अब अइहैं फोन करू हमका जरूर। है, फोन करब। चला, हम चलते ही, हाँ? लखे हम जिन भूले। अरे, हम कहाँ भूलब? नंबर उम्बर देहे आई अबकी ना, अबकी फोन करू। हाँ, हम फोन करब। ठीक है।